मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि यही रह गइलू, मोरा घर अइलू ना। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि यही रह गइलू, मोरा घर अइलू ना। सूरज देव से पहिले अखिया हम खोलीला हे माई। सूरज देव से पहिले अखिया हम खोलीला हे माई। चुकवा से पहिले जय माता दी हम बोलीला हे माई। मयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि यही रह गइलू, मोरा घर अइलू ना। सुनली कि यही रह गइलू, मोरा घर अइलू ना। माई, हे माई! का बा बिटिया? अरे माई, आज हमार एकदम चटपटा चटपटा खाए के मन कहत बा। भौजी से कहि ना देती, पकौड़ी उकौड़ी छानी दिए। ए हमार लल्ला, पकौड़ी खवैया हयू? रुकी रहा, यही लागे हम बलावत हई मोटकऊ का, यही लागे बनवाए दी थी पकौड़ी तोहरी ताईं। मोटकी, ए मोटकी! का बा अम्मा, केने ताईं बलाए हो? अरे ए मोटकी, तोरे नंदिया के पकौड़ी खाए के मन कहत बा, जाती ना गरमा गरम पकौड़ी छानी दे और चाह बनाए के दई दे, खाए लिए। अरे अम्मा, अबहीं कलिहे निमोना खवासी रहिन, त बढ़िया चटकुअर निमोना बनाए के दई दे रहन है, अब खाए के जाए के वही पिछुअरवा झार के आए रहिन। जब नाय हजम कर पौतिन, तब का रोजे चटर पटर खवावत हुई इनका? ए, खाए के बा वका, हजम करे के बा वका, त तुहे कौन दिक्कत हुअत बा मोटकऊ? दिक्कत काहे नाय बा बूढ़ा? चटर पटर बनावे में मेहनत ही नाय लागत। अरे चार ठो पकौड़वा छानम तुमका 12 रोज लागी जाए। 12 रोज ना लागी जाए बूढ़ा, तब कुछ तो टेम लगबे करे। हमसे तेरा कानून ना बतावा मोटकऊ, जाए के बढ़िया मस्त पकौड़ा और चाय बना के लेके आवा। कैसे तेरा कानून न बताई बूढ़ा, हमरे जेरा कौरव टहाली बा कि खाली ये दिन पकौड़िए फुलौड़िए छाना करी। मने हमार बिटिया खवासी बा पकौड़ी तो तू बनाए के दई नाय सक? नाही, हम नाय दई सकित बूढ़ा, तू ही नाय जाए के बनाए के लाए के दई देती। दिन भर नीक नीक खाए चाही कुचुर कुचुर। जब इनके लड़िका होइया रहत का करे तू इनका हियाँ बलाए लिहो? काहे ना बलाए ली मोटकऊ, का तोहरे मूड़े पाए के बैठी हैं कि तू इनका देखे के बा कुल खर्चावा? हाँ तो हमें ना कहा करा बूढ़ा, ई बनाए के लाए के दई दिया, ऊ बनाए के लाए के दई दिया। बहुत महात हो अपने बिटिया का, त लाइक बने बने खवावा, नीक नीक। दिन भर दौरावा करी है यही मनई का, हे ई बनाई लावा, हो बनाई लावा, हे ई कई दिया, हो ई कई दिया। इनका बिटिया बिटिया हुए, हम केहू के बिटिया ना होई। अरे मोटकऊ, पेट से बा वके चटर पटर खाए के मन कहत है, त तू बना के दई नाई सकती हो? हम कही तो बूढ़ा, जब ये पेट से है, त इनका कौन जरूरी रहा नैहरवा लावे का? बा कुछ ऊंच नीच हुए, त के सुने चार ठो बात बुढ़िया के? कुछ गड़बड़ सड़बड़ होई जाए त तुरंत ताना मार दे बुढ़िया। हाँ, गए त रहे नैहरवा में। हमका त लागत बाटे खर्चा से बचे के मारा नंदोई लाए के छोड़ गए हियाँ। हाँ मोटका, तू बहुत जानत हो। और का जाने की है ये बूढ़ा, खर्चा बचावे के मारे छोड़ के गवा है। अरे हमारे रुपया खत्म हुए, हमन के बची रहे कुल। देखत है माई, देखत है भौजी का बात कही। ए मोटका, अबहीं हमरे कमाई खाती है। अब घर दुआर जमीन अबहीं कुल हमरे बा। तू ना करबू हमरे बिटिया के सेवा त का हम ना कर पाउब? आ जा करा बूढ़ा, तब पता चले। खाली कहबे त करत हो कि करबू चाहे ना करबू हम करब, लेकिन करतू ना कुछ। ढंचा नाही त बलाई के बैठाई ली और करे धरे के ना कहा कुछ। कहिए हाँ हाँ ना करा तू ना करा, अब कुल हमहिन का करे के पड़त है। देखत है माई, कहत रहन तही से कि भौजी बनाई है ना, वो हमक भौजाई नाई है कि नंद का देखे खुश होई जाए, नीक नीक बनावे खवावे। अरे बिट्टी, त टेंशन काहे लियत है? जबले हम जिंदा है, तहका टेंशन लिए जरूरत ही नाई ना। कब ना बनावती है त ना बनावती है, का बजरिया कहूँ जरी गई बे? जात हई हम बजारी से तोरी ताई बढ़िया चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल खरीद के लइके आउब। जौन जौन तोर खाए के मन कहत हुए बताए दे हमसे। का बताई माई, जब जाती है बजरिया त गरम गरम चाट, फुलकी, चाउमीन, बर्गर इहे कुल लेहे आए। ठीक बा बहनी, त यहीं बैठ, हम जात हई लइके आउब तुरंत। गए हमार माई। का बताई बहनी, वनहन बिचवा इतनी ठंडी परती रही कि ससुरारी में टहल करत करत एकदम जीव कचाए गा रहा। रामधई यह मना कहे बहिनी कि कब नैहरवा भाग जाई, मुला कौनो बहाना किहे अवइन का ना मिलत रहा। तब हम दिमाग लगायन, हम कहन चला, जब सीधी अंगुरी से घिउ ना निकरे तो अंगुरी टेढ़ कइ ली। 3-4 दिन बहिनी वही किचनवा में घपर घपर गिर गयन, बेहोशी के नाटक कइ के, बस बुढ़िया अपने आप पठाई दिहिस नैहरे। कहिस जा, तोहार माई वनही सम्हारे तुहका, हम ना सम्हारि पाउब। बस बहिनी मजे से चली आयन नैहरे। हियाँ सबसे बताए दिहन कि हम प्रेग्नेंट हई। बस बहिनी अब जान लिया हमार मजे मजा बा। मुँह से चाहे जवन निकल जात है तुरंत हमार माई लाई के हमें खवावत है। जान लिया बहिनी बैठे बैठे खूब नीक नीक खाए के मिलत बा, हमार मजे मजा बा। ले ले बहिनी ले, गरमे गरम ब्रेड पकौड़ा ले खा। अरे माई, तैं तो बड़ी जल्दी लौटि आए बजरिया से। अरे बहिनी, जब घरही ब्रेड पकौड़ा मिल गया तो बजारी जाए कवन जरूरत बा? हाँ, का मतलब? अरे बिट्टी, मतलब ई कि मोटकी ब्रेड पकौड़वा चोराए के धरे रही अपने कोठरिया में। वही खिड़किया कई हम देख लिहन, अब देखते भर में उठाए लायन। अब ले बहिनी, तैं खाए ले, वही मोटका झंखाए। अरे वाह रे माई, बड़ा नीक पकौड़ा देखात बा, लाव, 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 खाई। हाँ बहिनी, खाए ले, खाए ले, गरमे बा, खाए ले। भला मोटका पकौड़ा समोसा मंगाए मंगाए खात ही चोरी चोरी। कहो बूढ़ा, ई काहे के हमार ब्रेड पकौड़वा उठाए लायू? काहे ना उठाए लाई मोटका, का तू ही खाए जाना थी? चटिनिया, चोरी चोरी ब्रेड पकौड़ा मंगाए मंगाए खाती रही। एक ठो नंदी बा घर में, ओका नाई कहू कि लावा दई दी, यही तरह के बा बेचारी। काहे के हम लाई के दई दी बूढ़ा, तू तो हइये है दिए की टाइम। ऐसे कहियो पकौड़ा सकौड़ा आँखी देखे के नाई रोजी हुआ। 5-6 महीना के बाद आज कैसे कैसे मंगवाए रहन, त यहाँ बूढ़ा का पत्ता कई के बैठी गई। चला मोटका चला, अब तहार हिस्सा कटा, भजा बैठा। खाए ले बहिनी, खाए ले, हाली हाली खाए ले। जा बूढ़ा, तोहार सत्यानाश हुए। खवावा बिटिया का, खवावा, चाहे पचाई चाहे ना पचाई, ठूसम ठूस लगाए रहा। ए, हम कहित जब खाइन का रहा, तो एक ठो दू ठो बचाए दे होतिन हमरे ताई, कुली दई दिहु खाए का। अरे मोटका, तू ऐसे मोटाई के कोल्हू भय है, का करबू और खाए के? जा खाना वाना बनावा हमरे बिटिया के ताई। मोटका, बड़ी हरामी बा हमार बुढ़िया। बिटिया के आगे पतोहू कदर नाई जानत। आहो बड़की जीजी, आज तो बड़े दिन के बाद देखानी। हाँ जीजी, नैहरे वैहरे चली गई रहू का? अरे चुप मार तू ललका दखिनहा बहिनी, नैहरे जाए के रोजी होए हमका? तब काहे ना जीजी देखाए पर तू कहियो? अरे बहिनी, घरा मा से छुट्टी पाई तबे तो बहरवा निकरी। जो बड़की जीजी, दुई मनई के बनावे खवावे का काव तू करत हू दिना भर? दिन अब खानवे बनावती रहत ही। अरे बहिनी, एक जनी आए हैं जवन छुलाछन। कवन छुलाछन जीजी? बहिनी, हमरे मझिलकव नंदिया आए हैं। अच्छा, ये जान लिया बहिनी, जब से मैं आए गए हैं, तब से बुढ़िया हमरे जीव का आफत कई दे बा एकदम। कहियो कहियो फरा बनाई दिया, बरा बनाई दिया, पूड़ी छान दिया, कहियो कहियो पकौड़ी छान दिया, कहियो कहियो पना बनाई दिया। रोज बहिनी बनावत खवावत हमार त जीव अकताए गवा बा। दिन भर बहिनी उनके सेवा में लाग रही थी, त कहाँ बहिरे निखरी? जानो पेट से यहाँ बहिनी, पेट से। एक मारा बूढ़ा सेवा करती हैं जम के। पेट से हई? अरे जीजी, अबहीं पिछली सलिया आई रही, तबो कहती रही पेट से हई। तब के का जानी कहवन के पेट हेराए गवा है। अब की आए हैं, फिर कहती हैं पेट से हई। अरे हाँ रे ललकी, ई बतिया त हम नोटिस करबे नाई किहन। अरे जीजी, होई सकत है कि जान फुरे प्रेग्नेंट हुए। राम जाने बहिनी, माई बिटिया छछंदो बहुत आवत है। फुरे हुए कि झूठ हुए, भगवान ही जाने। ए बड़की जीजी, हम तो कहत हई कुछ दिन की ताई चली जातू नैहरे, अपने आप सोझ होई जातू। हाँ जीजी, तू चली जाबू नैहरे, तो बनइहे, खइहे, मजिहे, सैतिहे, कोयर पाती करिहे दोनों जनी, तब वही लागे लीद निखर आए। 10 दिन में देखियो ना भाग गई जीजी तो कहियो। हाँ, दखिनाही सही कहे, हमहू के लागत बा यह करे के चाही। हाँ बड़की जीजी, यह करा, चली जा तू नैहरे, तब देखा जहाँ 8-10 दिन जम के टहल करे के परी, तहाँ भागिन तहाँ नंदिया। अच्छा चली बहिनी, जात रहन खेते धनिया के पाती लावे। हाँ जा जीजी ले आवा, मुला हमरे सबके बतिया ध्यान राखे रहे। नहीं नहीं बहिनी, ध्यान बा हमरे, अब उहे करबे करब। हे माई, माई रे। का बहिनी? हम तो कहत हई माई, कौनो बहाना कइके भौजी के पठाई देती नैहरे, तब अपने दोनों मिला खूब नीक नीक बनावा खावा जाए। हाँ रे बहिनी, सही कहत है, मोटकी के पठाई दी, तब बढ़िया रोज रोज मछरी मुर्गा और खूब नीक नीक चीज लाए लाए खावा जाए। हाँ माई, उहे तो हमहू कहत हई। तेल वेल पेराई के लई आई हई भौजी। चली जइहैं नैहरे बैठिहैं, अपने सब बढ़िया छानी छानी खावा जाए। ई कहत है रे बहिनी, कौनो दिमाग लगाए के एका मोटकी खदेरी। अरे बहिनी, इनके दोनों जनी तो अलगै रायता पाकत बाय। अरे मोरी बहिनी, ई का माजरा बाय दादा? हमका त लागत बा बहिनी, ई हमार नंदिया अबकियो ना परिया ग नियत बा। खाली ई नीक नीक खाए के मारा चली आई बा नैहरवा। कि कहि देब हम परिया ग नियत हई त हमार माई नीक नीक मंगाए मंगाए खवइहैं हमका। बतावा बहिनी, आग लागे ये सब बिटिया। माई ते कौनो दिमाग लगाओ और सबेरहिन भौजी के खदियर हियाँ से। अच्छा, भौजी के पठाई दिया जाए नैहरे और दोनों जनी खूब बढ़िया मंगाए मंगाए खा चुराई चुराई। पूड़ी पकौड़ी छाना रोज। अरे मोरी माई होई, हमार भौजी कहाँ से आई गई? अब हम नैहरे ना, तू जाबू ससुरे। हवन कई देहे है नंदोई के लगे, अब्बे अउते होइहैं, जाए के तैयार होई जा। हाँ?